नहीं है, हाँ? अबहिन घर में सबके खाना पानी दाना सबके देख है, अबहिन तो ये सोवत हिन, अब कुल हम ही करी। यक्को काम इन्हें नाई सूझत है कि लाओ चली कुछ करवाए धरवाए ली। नाही, आई के बताओ रतिया भर नाई सोत। एजुनियो आई के पड़ी हिन, मरी हिन एकदम। ई नाई है कि चली कुछ करवाए धरवाए ली। बस खाली लीले कह दो, लील लीहैं थरिया भर, आई के सोइहैं, और कोनो काम धाम नाई करे के रही। बस हम हई नाई करे के, अरे हम कुल करब नाई। और का, उ बुढ़ियो हमारे का नाई कुछ बोलत है। बस हम ही कुल करी धरी, चाहे जौन काम रहत है, हम ही करब। ये खाली चुपाई मार के सोवे बस, और कोनो काम ना करे। पता नहीं एकर दादा माई का सिखाए भेजे रहा हुई है कि जाए बहिनी कोनो काम धाम ना करू, बस जाए के खाली सोयू बस, और कोनो काम ना करू। बस अपना खाना पानी खाए लियो और ना केहू खियायो पियायो ना कुछ करू। एकर दादा माई ये लागत हमें सिखाए भेजे हैं। ये ललका जिज्जी, ई काव कहत हो हमरे दादा माई के, हैं? अरे तू हमरे दादा माई काव कहत हो? रुको, हम सुनित नाही, कुल सुनित है, जौन तू कहत हो ना, कुल सुनित है। काव कही हो हमरे दादा माई के बारे में, हैं? फिर से कहो तो, वही जवनिया पकड़ के हींच लेवई से। हाई देखो, कल के आए वाली मेहरारू, हम्मे धौ जमावत ही हमरे, हमार जवनिया पकड़ के हींची। अरे तू 12 बजे तक सो, और हमरे ही गलती है? खाली है इतना तो कहन है कि का नाम है ससुरारी जाए के, बस जाओ बहिनी, खाए पी लियो, फिर सोयो, और कहूँ खाना पानी ना दियो, ये तो कहन है तो का? और ते और ऊपर से हमसे लड़त है, तोर इतना जबान बाढ़ गया है। सोइब नहीं तो और का करब, हैं? और का करब? हमरे हुआँ खाए गए और हमहू खाए पी लिए। और हमरे को खाए पिए वाला नहीं है, ना करे, ना हमें कुछ करे का है। तोहरे हैं खाबिन खाए वाले और खवाओ और पियाओ, हमें हमसे ऐसे नहीं मतलब। हमें जौन करे के रहा हम करेन। का तू करी हो, हैं? तू का करी हो? बस खाली उ सवेरे उठे हो और फिर ओकरे बाद बहारे हो बस, और ओकरे बाद चाय पानी कुल हम ही बनाएन है, खाना पानी बनौते है बिन, अबहिन आधा बना है, और फिर अपने उन्हें तू खियाए के और पियाए के, चाय पानी पियाए के भेज दियो। अब और तो घर में ना है खाए पिए वाला, हैं? खाली उन्हीं रहे बस तोहरे खाए पिए वाला। तब और का, तोहरे खेची पेची है तो उन्हें खियाओ पियाओ, हमसे ऐसे नहीं मतलब। तोहरे खेची पेची चली हम खियाई पियाई, हम धोई माजी, हम इतना सत्यार नहीं, हमरे इतने जो जांगर नहीं है करे के। तोहरे हुए तू जाओ करो। तू ऐसे नहीं मनबू, बूढ़ा के लगे फोन लगावे दो, तब बताई थे तुम्हें, वो नहीं तुम्हें समझा पाई है, हम नहीं तुम्हें समझा पाई। रुको, लगाओ फोन, देखी थे मैं काव कहती, लगाओ। हेलो अम्मा, गोड़ रखी थे। खुश रहो बहिनी, खुश रहो। और बताओ का हाल चाल बा घर वर के? तू गए हू नैहरे जब से ना, तब से तहार छोटकी बहुरिया कुछ ना कुछ खुन्न खुन्न लगाए रहा थी। हर बतिये पे टेढ़े जवाब दिए थी हमें। का भा बहिनी, कौन बात होई गए? अरे अम्मा, सुबेरे सुखी हिन, खाली बहारिन है बस, और फिर ओकरे बाद अपने उन्हें खाना खियाई के भेज दिहिन छोटे जने के। और घर में तो खाए पिए वाला नहीं है, बुढ़ऊ नहीं है खाए पिए खातिर, ई कुल नहीं सूझ हवे। आई के तुरंत सोई गई और आयन बलावे है तो ये काव कहत हन हमें, हमरे क्यों अब खाए पिए वाला ना है, हमरे गए खाए पी के, अब तोहरे खाए पिए वाले हैं तो तू खवाओ पियो आपन करो, हम नहीं कह पाए। अच्छा, कहाँ है? दे तो फोनवा थोड़े से, दे समझाई थे उन्हें। हेलो अम्मा, तुमसे बतुई है कान को, ले बतुआओ। हेलो अम्मा, गोड़ रखी थे। खुश रहो बहिनी, खुश रहो। और ये हम काव सुनी थे पहले, हैं? ये काव सुनी थे? तोहरे खाए पिए वाले चला गए हैं तो तू नहीं करबू, हैं? और क्यों घर में नहीं है करे वाला? अरे हम चला आए हैं 2-3 दिन खातिर, इहू से जीव नहीं बढ़िया से रहे देबू हमें, मार के खंड मच मचाए रहबू। नाही अम्मा, खनमच नाही मचाए हैं। अब कुल काम सवेरे से उठे न करे हैं, अब थक गए हैं अम्मा। हमरे तो हम आए के थोड़े लेट गए हैं और हम का गलत कर दिए हैं। उ हमसे कहा थी कि का नाम है ये उन्हें अपने खियाए के खाली है, फिर ओकरे बाद सोवत ही खाली, छोटकुआ के तू खियाए के भेज दियो तो सोइबू खाली, और कोनो काम नहीं है। एक बात सुन लियो, भल भेज दूरे वहीं, ये जाने रहो, लेकिन आई जाब ना तो सुधार देबे सबके। ई नाते जैसन सब मिलके जुलके रहा करो और हाथ बटावा करो एक कामे में, ये जाने रहो। नहीं अगर आई गए नहीं गुस्से में ना तो तोहार करनी बनाई तो तोहरे दादो के माइक लगा फोन लगाई के तो उन्हें बुलाई के ले जाओ उन्हें। ये खाली अपने ही खियाल जानत हिन और दूसरे के मुंह पेट नहीं रहत खिया पियावे के। ठीक बा अम्मा, रखी थे, जाई थे, बनाई खियाई थे, जाई थे, गुस्सा ना हमरे पर, जाई थे। जात हो लेकिन बड़की के बात माना करो, ई जाने रहो, बड़ी ही तो बड़ी घतन ओकर आदर सत्कार करो, और छोट हो छोट बन के रहा करो हमेशा, जानियो कि नहीं? और ओसे माफी मांग लियो। ठीक बा अम्मा, माफी मांग लेबे। ठीक बा, रख फोनवा, या बड़की के दे फोनवा। अम्मा बतवाई है तुमसे। हाँ अम्मा। हाँ बड़की, वो का कुल समझाए दिए हैं, डांट बोल दिए हैं। अब कुल करी तोरे संगरिया। और छोट समझ के माफ कइ दे, कुछ ऊ माख वाख ना करे। नाही अम्मा, हमें कौन चीज के माख? अरे छोट हैं, छोट बहिन अस अपने समझित है, समझाई बुझाइत है, नाही मानत हैं तो का करी? कुछ कहे पड़त है उल्टा सीधा। ठीक बा, छोट बहिन समझ के आपन माफ कइ दे, और कइ ले, हम फिर ओकर बाद 2-3 रोज में हम आई जाबे। ठीक बा अम्मा, ठीक बा, रखित है अम्मा, गोड़ धरित है अम्मा। खुश रहो बहिनी, खुश रहो, सब जने घर में खुश रहो। अब हम आई 2-3 रोज में तब। माफ कइ दो दीदी हमें, हमसे गलती होइ गई, माफ कइ दो, आज से ऐसन गलती नाहीं होई। अरे छोड़ छोटकी, का माफी फिर मांगत है? अरे हमरे दुइ जने ही आपस में रहा जाई तब सही रही घर दुआर। अब हमेशा झगड़ा वगड़ा करा जाई तब जानत हो घर का विनाश होत है। ई नाते हम साथे में रहा जाए और साथे में कुल करबो तो ठीक रही। ठीक बा दीदी, अबकी साथे में कुल करा जाई, कुल काम साथे में करा जाई। तुमसे ज्यादा हम करब, चाहे जौन हो जाए दीदी हमार। ठीक बा, चल अब खाना वाना बनावा जाए, नहीं तो बड़बड़ चिल्लइहैं हमरे लोग का ऊपर। चल। हेलो दोस्तों, वीडियो अगर अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें, शेयर करें और हाँ, सब्सक्राइब करना मत भूलना और देखते रहिए विशाल कार्टून चैनल।